नीक त लागत है। बे कनवा में पहिने तो और अच्छी लागत। जबले क आवे तबले तैयार होइ जाई। सैया यार बगैले ना, कि रजऊ यार बगैले ना, कि सेज पर केकरा संगे लहरब, सैया यार बगैले ना। कितनी सुंदर लागत है। अब यहाँ खुश होइ जइहैं। बहुत सुंदर लागत है। और का? अब कह दे, हमार फोटो खींचा एक, ठीक, कितनी सुंदर लागत है। यही एंगल से खींचो, वो करो। जाई नैहरे जाए के बाद। पता नहीं कहाँ चले गए हुए। लाओ फोन लगाई, देखी कहाँ हैं। फोने नहीं लागत है, का जानी कहाँ धइ देहे हैं। तब जहाँ पठाई दियो, वहीं ये पता नहीं कहाँ चला जात है, कमाए चला जात है। हमें जाके नैहरे देर होती है, तैयार होइके बैठेन, फोने नहीं लागत है। जहाँ पठाई दियो इनका, वहीं से ना लौटे के टाइम होता है। अब हम पता नहीं कब तक बैठी रही, कब लौटाएं। का जब हमरे नैहरे जाए के रहत है, तब ये यही करत है। ऐसे पंचमी के जाए जाए किहन, तो खैहस लगाए दीन, मारे पीटे दौरे। और ऐसे आज पठाई देन, जा मिठाई रक्षाबंधन ले आओ, तो लाइन के नहीं लौटे। अब फोन इनके लगता है ना, बंद आवत है। आवे दिया आज इनके हमार फिर हुए झगड़ा। जब हमरे नैहरे जाए के रहत, तब इनका खैहस लगावे के रहत। बताओ, हमार तो दीदी बहिनी आई हुई हैं, हमार अकेल भाई है, और सबही बांध बांध चली गई हैं, सबही साथे बंधते तो कितना अच्छा लागत। लेकिन उनका तो अपने दीदी बहिनी से बंधावे में खूब सुंदर लागत है। और मैं नैहरे जब जाए के रहत तो इनका हरदम पता नहीं का होइ जात है। चली यार, सुबेरे गवा साला दोपहर होइ गया। दुकनिया बड़ी भीड़ होइ जात, बे मेहररुआ गरमाबो करे, कहे कि जब नैहरे जाए के होत हमरे, तो इनके ऐसे लाग रहा था लग जा। बहुत देर होइ गया। आ गए हो? ये हुआँ भीड़ लाग रहा था दुकनिया पे, आज तो गबे बहन। बताओ, कब से हम फोन लगावत है तैयार होइके, अब फोन तोहार बंद आवत है। फोन बंद आवत है? तो का बंद नहीं आवत है? लाग ना हुए, अच्छा। फोन तोहार बंद है। जब हमें नैहरे जाए के रहा तो तुहें सुबह निकर जा तो संझा दोपहरे लौटा थे। नो भीड़ लागी है, बहुत मनई मिठाई लेके, तुहें नहीं नोखे हम नैहरे जाए बाटे, अच्छा। करे नकनान रहन के सबेरे चलबे, सबेरे कहन तुहें जा ले आओ सबेरे सबेरे, तो भीड़ कम रहता है दुकानी पे। सुबेरे लाई सरी जाए मिठाई, हुआँ धरे धरे डब्बा में 4 बजे राखी बंधे, अच्छा, हुआँ सुबेरे पहुँचे नैहरे जाए को, चाहे जब 4 दिन पहले पंचमी गई 10 दिन पहले, आ राखी तो पंचमिया के दिन तो खैहस लगाए रहे हो। खैहस लगाए रहे। जा दिया रहो पंचमिया का। ये तो मिठाई के हम बताए था, वहाँ भीड़ लाग रहे तो वही कर कर लगाए देती हो। का कर कर लगा देता है? अच्छा चलो, वहाँ ये सारा दिन ही बिताई दियो। हैं? सुंदर लागत है ना? अरे वो सुंदर, मुँह देखो, सुंदर के सुंदर लागत ही है। कौन तरह से लागत है वो सुंदर? सुंदर लागत ही है। उनसे नहीं तो सब वही है। तुम रखिए बंधन है, जब जाओ। अरे, बढ़िया है ना, जाओ, कोनो हम फुर्सत पाएगा। हम ना जब लेके चला जाओ, तब बांधे। तुम्हें पता है क्या कह के गा रहे हैं? हम तो खुदे नहीं जाबे रहे हैं। कह के गा रहे, याद है? का कह के गा रहे? निक निक तो कह रहे कि आयो। कहे ना हो, खुद तुम आयो तो मन कहे नहीं ना आयो। वो ऐसे कह रहे हो, का करे? ये तो तोरे हुज्जत पे चलता है, बाकी हम जाए तो इतना। हम कहे, आज सुंदर लागत है, मैं यहाँ फोटो खिंचाओ, हमारे कैमरा ना सही है। आज पूरे रास्ता में बड़ी सुंदर लागत है। नहीं। पूरा से ज्यादा बढ़िया लागत। हम तो छछूंदर लागत है, कहाँ सुंदर लागत है। वास्तव बहुत, बहुत एकदम हम जाब ना, तू जाओ। या फिर गरमानी। तारीफ करो काम तो। अरे, सुंदर आदमी सुंदर है। नहीं, हम सुंदर ना, हम छछूंदर लागित है ना, जा सढ़ुआइन नहीं किया जाओ। अरे, ये तो मजाक करत रहे तुमसे, चलो। नहीं, हम जाएंगे। हैं? जाओ अपन बांध। यही आदत तोहार नीक नहीं लागत हमें भाई। हम जाब ना, तू लेके चला जाओ। अरे तू गुस्सा या हम सरकत हन ते गरमान चली जात। हम कहते ही ना जाब ना। नहीं माँ बाबू, गुस्सा गई? काहे गुस्सा जाबे? नैहरे जाती हो, चेहरा पर रौनक लाग। कितना बढ़िया सजे संवरे रहने, कहते हमका छछूंदर लागती है। अरे, तो वही तो लल्लनटाप लागती हो, एकदम देखो, एकदम जैसे कटरीना फेल आए तोरे सामने। तो काहे कहे हुए? अरे, हम मजाक कैले हैं ना, तो अपना आदत बदल नहीं करत के ना, तो लोग सुन नहीं है। वाह, लिपस्टिक विपस्टिक एकदम लगनी वाली आटे। तब चाहे जौन वाली हो। तब चमचमाती नहीं है एकदम। चला, चला। हम ना जाब। ये मेहररुअन का नाटक। इतना प्यार से कहता हूँ, चलो। जाब ना। अच्छा, ये बताओ, माल वाल आए हूँ? तोरे हियाँ नहीं माल? अरे, हम कहाँ नहीं, नहीं यार, हम बात सब। सड़वाइन उड़वाइन और यहाँ मोहल्ला में कि ना तो बात। जाते ना का, तो ही जा बांधियो। अच्छा, एक बात बताई, कसम से, तोहर कसम, अरे बहुत सुंदर लगे। सही में? अरे एकदम चपुआ। चलो। क्या कहत रहे छछूंदर लागे? अरे मजाक करे का आदत यार, तू से मजाक ना करो तो कैसे करो? फोटो खींच ले थी। आज जानती हो, राही भर के मने थी, तोहरे पे नजर रहे। काला वाला टीका लगाई लियो, रुको, लगाई दी था। बहुत सब नजर मारे वाले में, सुनो, घूंघट काढ़ के चलियो। बहुत आज के जमाना में केहू घूंघट काढ़ के ना चले, घूंघट काढ़ के हम ना जावे। अच्छा चलो, कोनो बात नहीं, लाओ तो फोटो खींच दी तो। अपने में खींचो, माँ कैमरा ना सही बा। अरे सुनो, बताए। अपने में खींचे को तो खींच ना लीत। अपने भैया से आईफोन ले लियो, राखी बंधवाई। जौन प्यार से देंगे वही लेबै। अरे तो फिर दे दिए यार, दे नहीं 51 रुपया फिर। लड़ाई झगड़ा थोड़ी ही करबै। तनी मुस्कियाओ तो। हाँ, हाँ, हाँ। और, अरे वाह, देखियो, कितनी सुंदर लागत है। अरे, जमत यह। चल, हैं? चलो नहीं देर होई। पैदल चलाऊं का है? पैदल? नहीं तो तोहार सड़िया उड़िया खराब जाए कि नहीं, पैदल जाता हो? अच्छा चलो, पैदल चले का है, नहीं बहुत देर हो। काहे पैदल चले का है? मिठइया लावे गए रहन, कोनो बांस काटे रहा रही हम, पंचर हो गया साइकिल, घुसैला हम धर आए। अब बताओ, नीक नीक साड़ी पहने हन। या अब कहे फिर गुस्सा है आपको, तब तो साइकिल दीने नहीं, गाड़ी वाड़ी दे दी। अरे तो साइकिल, उनके जुहान साइकिल दे दीन, अब अपने कमाई गाड़ी ले लियो। हाँ तो चलो, हमारो वही जरूरत है, पैदल चलो, चलिए आओ, यस ज्यादा अच्छा लागी। पहले एकदम लल्लनटाप, दुनिया तुहिन के देखे यार, सगरो नजर तोरे ऊपर रहे। चलो। जब इनका कहूँ चले के रहा तो रोज साइकिल पंचर के रहा थे। अरे तो पंचर होइ गए, हम जान के थोड़ा पंचर कर दें। चलो अब पहुँच जावा जाए। जानत रहो ना, नैहरे जाए का, चाहे कहूँ लुकवाई ना हो हमसे, यहाँ झूठ बोल तो पंचर होइ गए। अब फिर लड़ाई तोहारी इरादा बन गया, हमें लागत है। चलो बढ़िया, ठीक बा ऐसे। इज्जत बनाओ। इमा कौन इज्जत वाली बात ही है? बे, मने हुआँ देखे तो कहे ना पैदल लेके आवा है, पैदल। सब ही जात पैदल, पहले दादा अम्मा रे मैं सब पैदल ही जात रहे। अब मेला हगारी मने सब पैदल ही जात ही, वैसे नैहर सब पैदल जात ही। आओ। पैदल जात ही। चलो अब्बे पहुँच जाए, अब्बे आराम करी हुआँ चल के। बना लियो। चलो। चला तो है ही। अरे तो चली न आए तो। नहीं चल पावत है। होइगा नहीं हाथ तोहार। मारे हैं नहीं, नहीं, हमार बिया फूंक दिया तुमने। साइकिल लेके सब पंचर। अरे भैया रे। जाओ। होइगा नहीं यार, होइगा तोहार। जो घर, चला तू। जो घर से निकल कहीं तो कहूँ जात के कर ना लगाओ कर, नैहरे जात रही ने। साले के कौन करकस लगा, नैहरे राखी अरे भैया रे, उठाव तनिकी, उठाव। उठाव। उठाओ। अरे दादा। हाथे बैग पकड़ी, हाथे इनका उठाई। लाओ। साइकिल वाइकिल पंचर कर लीन तो हुआँ। अरे तो जान के पंचर कर ले है ना, चलो। और बड़ा के चश्मा लगा लियो, दिखाई। अरे तो कोनो टेस्ट वाला, सब ससुराल जात हम तो लाओ, फैशन वाला लगाए। अरे दादा। आज कौना नीक नीक चलो। अरे, पिछवाड़े में लाग गा है चोट, तो कौन पता ईंटा गिरन घपत है। नीक निकलबो तो का होए? नहीं हुआ, अब गुस्सा न लगवाओ, चलो। साला सगरो कपड़ा खराब गए ही महे। रोडो नहीं बनवाए पाइन, तोहरे तरफ के प्रधान के रोडो बनवाए दिया, ऐसे तो बनवा। कोई पर कोई कहीं नहीं गयो है। अरे ते अगोछा चले पे जल्दी पार होइ जाए रस्ता, नहीं कौन पता है, आओ। झाली जंगले कहीं लेके चलो, पैंट वैंट मारी फूंक के धई दी। अरे तो तोरे यहाँ रोडिया वैसे बहुत नीक है, वो हाईवे बनवाए हैं। साले कहाँ है? तो नीक नीक छांटे धोए रहने सब चीज, मजा आता है ससुरारी इज्जत बनावे। अरे अब चलो नहीं, अब देर होइ जाए, लगबू मुँह बनावे। आओ, निकरो यही कहीं बैग ओछा निकल चला जाए, पहुँच जाबू। पता नहीं का भरले हैं, बेगे में जान पर हुआँ टिके जाती हैं। का भरले, जौन तू लेके अरे बहुत वजन बाटे, आओ वह रास्ता दिखा दिया तो नैहर वाली पक्की। आओ वही कहीं चली तू। तो देहो पूरे रास्ता कच्ची पक्की यही में है, न रखेगा। अरे ये सब आए पे अगोछा पड़त है ना। आओ यहाँ आई गए पक्की रोड, या कितना बढ़िया रोड है। आओ ऐसे बचा बचाए के। अब तो नहीं आइए गए। तो आओ, गाँव दिखाए लाग। चलो, पहुँचे वाला है गान। पहुँच गए नैहरे। अबे हमारा भैया देखिए तो खुश हो जाएंगे। हाँ, हाँ, वो तो नैहरे जाए के सबका। चलो, आए गए, पहुँच गए नैहरे अपने। ये फूली रही, नैहर पहुँच गए। आओ। अब हमें कौन पता यहाँ खंभा लागा है, बीच में खंभा लगाए दे हैं, तोरे भैया वैसे हैं। आओ। हाँ, भैया वैसे हैं, देखा ना तुम्हारे भैया कमी है। अब नाही देखेन जान के थोड़ो उम्मा भार आए पारे ना। दोहराओ। देखत हो बंदा है पल्ला। दोहराओ ना, हमार घर आटन चली जावे। हाँ, घुसो, घुसो फिर और का। तो हमार नैहर आ, हाँ, चली जावे। चलो, चलो, आओ। बच्ची हमार पता ना काव करती हैं भाई, बहन भाई सबके बहन बिटिया के राखी वाखी बांध चली गई। का बताई, संझा होइ जाती है, पता ना अकेले आवती हैं, सवारी से आवती हैं, पता ना लइके आवत हैं, का बताई। चले रहो। भैया नमस्ते। नमस्ते बच्ची, और ठीक बा भैया। का हाल चाल है? बैठा। बढ़िया। जय राम। जय राम। और हो? बढ़िया है। बैठा। और बच्ची? बढ़िया है भैया। तो सवारी से आवती है कि सवारी से ना, लेके आए हैं, पैदल लेके आवा। बड़ी देर के दुआर में। पैदल लेके साइकिल पंचर कर लेन रही ना। अरे साइकिल पंचर होई है तो बनवा बनवा के रहा होगा। का तुम वहाँ ऐंठ के बैठा हो? अरे ना, तो ये क्या है, समझा भाई, भाई, देर ना करो, लाओ निकालो, रखी बांधी। ले निकलते हो नहीं, हम बाय। जहाँ घरे हो अपन दियो। हमेशा उठे रहा थे भाई। या यही बात निकाल नहीं पावती हैं। चैन भुलाई जात, 20 ठो चैन बा। हाँ, या बा, या बा। निकारी तहन। ऐसे आए राही में दो जगह फाट। हाँ। वैसे बहुत नीक रोडियो है तोरे यहाँ। अरे, तुमने सही रोड से आओ करा, देखा आपकी योगी जी इतनी अच्छी अच्छी रोड बनवा दिया था। तुम्हें रोड नहीं पता। हाँ, निकारी तहन, निकारी तहन। रखिए। वैसे आओ करा भाई। रखिए। यह बा, लियो। ई कौन राखी है लेके आवा हो? एकर डिमांड बहुत ज्यादा है मार्केट में, बहुत बिकती है। यही करे लावे का दीदी? यह राखी का भी हमार भैया हैं। यह राखी का भी हमार भैया हैं। और तुम्हें कोनो नहीं मिली है ठीक ठाक? एकर डिमांड बहुत ज्यादा बाटे, ऑर्डर पे बिकात है, तो मिल गया है कौनो खान बस। सबसे सस्ती वाली लेके आवा हो सड़ी गुली। 5 रुपया की मिली है। अच्छा, बहुत महंगा ये है। बहुत महंगा लेके आवा हो। रोली चंदनवा में बताए रहे लावे का? तू तो कही जाओ रक्षाबंधन ले आओ, मिठाई ले आओ। तो तुम्हें ना पता था, दीदी बहनी हरदम बांधा थी कि चंदन लगावा थी। चलो ठीक है, रखिया सबसे ज्यादा महत्व है, रखिया बांधो। बहुत नीक राखी लेके आओ और रोली चंदन लाओ, का बांधी? रखिया तो लावा है ना, और का बंधबू? रखिया तो बांधे का है, मजानो भैंसी पगहा बांधे का, बांधो। उल्टा ना बोले, बताई तो। अरे हम उल्टा कौन बोलता हन? बांधो। लाओ मिठाइया देवो। अरे तो रखिया तो पहले बांधो। सब रचे हो तू। तो बांधी भैया, लेके आवा है बहुत नीक। लाओ मिठाइया निकालो, तब देर से कहा तरी। अच्छा, मिठाइया? सरऊ कहीं पता चल जाए मिठाई। मजा आएगी। 51 रुपया दिया थी यार, पता चले आज। देखा खूब रसगुल्ला। धान वान कैसा है? हाँ, हाँ। कहाँ रख दिया ना? बहुत हर मोथा होगी। अरे तो भैया, पानी बस उतना है भाई, ज्यादा। वो दवाई वाई छोड़वाए, लेकिन इसको कामे ना करती है दवाई। अरे का जनी गिरन कहूँ मिठाइया रस्ता में नहीं गिर के का जनी। पता नहीं कहाँ। हाँ, सार भौजी बहुत बिगड़ी, कहीं जाके लाके दवाई वाई करवा दिया। भौजी हो, अम्मा रे कहाँ? भौजी अम्मा सभी अपने अपने जलती यहाँ, एक दिन का त्योहार है। तो सब कहीं नमहू चली जाए, हम कहीं जा चली जाए। लेकिन एक जाति सब हो नहीं, अम्मा भौजी से मुलाकात न हो जाए। अब वहीं 10 मिनट भर जाती नहीं है। संझा हो ही गए। बस भी चौराहे पहुंची हुई है। वैसे आप सब वहीं आए। कहाँ गाड़ दे, आओ। अरे निकारी तहन, बचाई निकार तहन, फूट फाट ये ही मा। ये पुराने लाओ ना, ना। लाओ नहीं, लाओ। हाँ। कौन मिठाई ले आवा हो वहीं तक ना निकले? अरे निकारी तहन अब फूट जाए तो ये बचाई निकार तहन। मिठाई ले आवा है जी, चंद्रयान ले आवा है। अब अभी तक ये पहुंच बन गए। चंद्रयानो पहुंच जाता है, चंद्रयान हो गया है, मिठाई हो गया है, इतना देर लागत है। अभी मिलगन भइल के मिठाई। आज लावे ना है ना दीदी। खाब सरऊ आज रसगुल्ला। या लो। ई का लावा? दवाई। ई? रसगुल्ला कह रहे हो ना? रसगुल्ला के बड़ा भाई बड़गुल्ला है। हम तो पहली बार गुल्ला बड़गुल्ला सुनत हैं। ई सबसे शुद्ध मिठाई है। इका खाए कौनो दिक्कत नहीं होती। काबिल है हमार भाई। अरे इका खाए तो देखें। हाँ, खाए के देखें। रसगुल्ला के बड़ा भाई बड़गुल्ला लावा हम, बहुत शुद्ध चीज है। लावा है गुड़े के भेली, और बतावा ताहे कि बड़गुल्ला लावा है, रसगुल्ला। इका खाए तो देखो एकदम खवाई के याद करिहैं नहूँ कौन मिठाई। तो ही ना खा लेते हो। या, अब इतने मोहब्बत में हम लेके आए न, अब हियाँ खैया लगा दीनी आप। अरे दीदी, ठीक है, इनके सहूरे वैसे है, का करबू? अरे भैया, देखा था, गुड़े के भेली लावा। अरे, का करबू? हम बोल दिया तब बचे, हो जाइए। जौन ना तो उनका ही रास्ता में, का बताई, जितना लियो, खवाओ तो खवाओ, मुँह मीठा कराओ, अब का करबू? इज्जत तो बनाए देहो कुलिन। लियो भैया, फोरो एका। अरे दीदी, ये हमरे बस के ना है ना, इन्हें एक दे दिया, जलावा है, फोरा है। ठीक है। भाई, बहन भाई, फोरो, हम का फोरो? नहीं, लावा ये दीदी आए, हमरे बस का ना है ना। फोरा। ये ज्यादा, भाई, फोरी हम। ज्यादा मजबूत है, ये फोरा। तो हमरे बच्चे नहीं ना खाओ इनका मिठाई। अरे पाथर है यार। का भा हो? का भा? पाथर है यार। तो लेहा तो ना देखिया तू भैया। कह के चल रहा। फोर नहीं पाइन। बहुत खिसकत है लेकिन। नेग ओग करिए रे, ले लिहो अपने भैया से। हियाँ नेग ओग लिए आई हन कि राखी बांधे आई हन? मिठाइयो बहुत नीक लावा हो, जौन नेग एक ताई भेड़ा हास मुँह फैलाए हो। No, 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 no. भैया को फर्क बोलिए। अरे फोन पे लावा रहन, गूगल पे व्यवस्था के पाइन। हियाँ नेग ओग लिए आई हन कि राखी बांधे आई हन? बहुत कूदत रही तो भैया के राखी बांधे, भैया के राखी बांधे, 10 रुपया मांगे बस, ठीक है? हाँ, हम खुश हन 10 रुपया मा। हमार भाई सलामत बना रहे तो हमें बहुत रुपया मिले। अरे, तो भी भाई खुश रहबे कर दी, चला।